चलो। भैया रे नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन, कमेंट में जरूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। तो गर्मी कैसे पड़त बा? अच्छा पड़त बा। तो भैया रे, आप सब बच के रहिए, गर्मी बहुत ज़्यादा पड़ती बा। फिर आज मौसम थोड़ा ठंडा बाटे, बारिश ना होत बा। बारिश ए महीना में एकदम भय बा। सब कहते मई जून महीना में बारिश होत है, पर हमका तो ना लागत बा कि मई में बारिश भा रहा। जून में एक दिन बारिश भा रहा, वो रिमझिम रिमझिम वाली बारिश, बहुत तेजी से बारिश ना भा रहा। गर्मी बहुत ज़्यादा पड़ते बा। हम सब जाते वीडियो शूट करे और पीछे क्या कमेंट में बतावें, समझ में ना आवत होए आप सबका, तो पास आई जा। निकिता आई हैं। अब तो देखात हो। तो हम सब जाते वीडियो शूट करे घरे से कुछ दूरी पे। कहाँ आज गुन्नू? गुन्नू, क्या बेटा घर पे रहे हो, मत आओ ना। गर्मी में साथे साथे ना वो परेशान होए। जल्दी जल्दी आवत जा, चलत जा, सब इंतजार करत बाटे, मैं तू नहीं पीछे। सब पहुँच चुका बाटे। अब के एको दिन आम वाला वीडियो ना बना ना। अब के आम इतना फरा बा तबो। अब के आम बहुत ज्यादा आम फरा बा, हमरे के यहाँ खूब आम फरा रहा। बनावे तो। देखा कब बनत आम वाले वीडियो। अरे मम्मी हो, सब पहुँच चुका बाटे, हम सब जात ही अब। आज धूप ना बा, मगर गर्मी उतनी बा। मस्त वाली गर्मी। पनियो ना पिए, प्यास लग रहा है मुझे। आज पनियो ना लेके आवा बा को। गुन्नू देखो। वाह गिरा, वाह गिरा दो आम। दौड़ दौड़ बिनो सारा आम। और एक की उधर गिरा है, उधर, उधर, उधर। बस करा विकास अब। तो भैया रे, आप सब देखत होइहैं इधर गुन्नू आम बिनत बाटे। इधर गर्मी से हाल बेहाल बा इनके सबके। हम सब बगिया में आई घूमे, गर्मी बहुत ज्यादा पड़ती बाटे। घरे रहाइश ना बा, पंखा गरम गरम हवा देत बा। अरे बेटा, इधर नहीं, इधर नहीं, नहीं, नीचे रखो, नीचे, भाई लग जाएगा। का है ये, हाँ? आम? गुन्नू, नीचे बैठ के खाओ बेटा। का करने जा रही हो? हाँ? का करने जा रही हो? आंधी पानी? जाओ खेलो। देखो कितनी तेज से आंधी आ रही है, देखो कितनी सारी है आंधी। एको आमो ना गिरत बा, तेज अनिया आवत बा तबो। ओ कहती है, देखा सिया कितनी तेज अनिया आए बा। पेड़ ओड़ बा नहीं ज्यादा उ बाटे। ओ गुन्नू, आम दो गिरा, लेके आओ, दौड़ के जाओ, आम लेके आओ दौड़ के। वो गिरा है, वो गिरा, जाओ लेके आओ, दो आम गिरा है, लेके आओ। इधर, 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 एक इधर है, देखो वो दिखाई दे रहा, देखो, लेके आओ दौड़ के। हाँ, वो गिरा है एक, वो देखो, वो गिरा है, वो गिरा है बेटा। ये गिरा है, गुन्नू। गुन्नू, ये गिरा है, ये लेके आओ, ये, हाँ, लेके आओ, लेके आओ पारुल। लेके आओ, लेके आओ। लेके आओ। इतने कहाँ ही छुअत ना दूसरे के, इतनी दूर से, या तक तू कहबू ना कि तू ले लिया। अपने में इतना ही। आ जाओ, भाग जाओ अब, आम बिन लो।